मन से स्वागत है। नन्हे नन्हे फूलों से है सुंदर हार बनाए, नन्हे नन्हे फूलों से है सुंदर हार बनाए, भाव भरी श्रद्धा से गुच्छ है इन्हें सजाए, स्वीकार हार कर लेना, आशीष हमें तुम देना, स्वीकार हार कर लेना, आशीष हमें तुम देना, जो खता हुई हमसे तो उसे माफ कर देना कि आंगन में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है, कि आंगन में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। अंबर जैसे चमके सूरज चांद सितारे, अंबर जैसे चमके सूरज चांद सितारे, हे पति आपके आने से दिखते वही नजारे। थी जिसकी हमको प्रतीक्षा, वह शुभ अवसर है आया, नैनों में चमक आई जो दीदार आपका आया कि आंगन में आपका स्वागत है, तन मन से स्वागत है। कि आंगन में आपका स्वागत है ससुर जी, कि तन मन से स्वागत है। कि आंगन में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। वाह, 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 बहुरिया होरी, वाह, बेटवा होरी, सब जने एतना अच्छा हमका स्वागत सम्मान दिहो, अतनी अच्छी खुशी मिली कि हमार भाग्य खुलि गए। ऐसा लागत हमार पूरा परिवार वापस आ गवा, वापस मिल गवा। वाह, बहुत अच्छा लाग, बहुत अच्छा लाग हमका। अरे ससुर जी, अब्बे का आया, अब्बे तो खाली स्वागत ही भवा। अब आगे आगे देखत जाओ, आपका कतनी खुशी मिलत परिवार के बीच में रह के। हुआँ अकेले ठोकत खात बनावत रहे, ना कबो आवे का सोचे कि चलो हमार एक परिवार हुआँ हो, चली हुआँ रही चले साथे। अगर हमार नानी सास ना होती, अउ ई ना बतौती हमका पंचन के सब बात, तो हमका तो पता ही नहीं रहा हमका पंचन के कुली बात कि हमरे ससुर जी हैं अबे। मगर चलो, जब से जागो तब से सबेरा, अब आए गए हमरे पंचन के साथे रहो ससुर जी, अब आपका कौनो दुख तकलीफ ना होई ससुर जी। हाँ बच्चा बेटवा, मान गए ना आप लोगन का, यहाँ बहुत अच्छे संस्कार आप लोगन के माँ बाप आप लोगन के दिहे हुई हैं, तो अच्छे अच्छे संस्कार हैं आप लोगन का। आखिर पतोहिया कहीं की आई, हमारी आई ना, तो ढूंढ ढूंढ चुन चुन के पतोहिया लायन है, अच्छे संस्कार गुण वाली लायन है। चलो बड़कई दीदी, यही बहाने बुढ़ंती तारीफ तो करी थी। अच्छा यह बताओ बनवारी के बप्पा, कैसा लाग यह गाँव में, यहाँ आपका ठीक लाग हमरे घर परिवार में मिल के? हाँ बनवारी की अम्मा, बहुत अच्छा लाग। अब हमका बनवारी के बप्पा बनाइन दिहो तो इससे बड़ी खुशी का मिली हमका, आए? चलो हमका बहुत खुशी मिल गई कि हमार 40 साल पुरानी पत्नी वापस आ गई और पूरा परिवारो हमका मिली गवा। देखो भाई बनवारी के बाप, भले ही लड़िका सौतेल यही दूसरे आदमी के यही, लेकिन अगर मानो तो ई सब तुम्हरे नाही समझो बेटवा पतोह सब कहो। अरे सौतेल का है कहीं है सासू अम्मा? अरे ससुर जी हमारी आई, हमारी पहिले तो यही ससुर आई, तो इन्हन का हम पंचे मानी था ससुर जी। पतोहिया हमारी कतनी समझदार है बेचारी। तब भैया बाबू होरे देखा अपने ससुर का यहाँ ले आए ना आज जौन है। अब जा रहे हैं पंचे घर के अंदर, इनका प्रवेश करवावे, खाना पानी वानी खवावे। और ये ननिया सास कहाँ चली गई? का जानी तो हमका पंचन का भेज दी या का जानी कहाँ बिलेमान होई गई। अरे हम मटकाऊ नानी कहिन जाओ तुम पंचे जाओ ना ससुर का लाओ आरती वारती उतार के अंदर घर के अंदर भीतर, अब वो बनाए रही खाना सबके लिए। देख्या बहिनी, खाना बनाए रही हमारी नानी सासू। अच्छा, तो उनके दामाद आए हैं भाई, अतने साल बाद मुलाकात होई, तो यही लिए खाना वाना। अरे चलो बच्ची बहिनी होरी, चलो हम पंचे बनवाई, चलो नहीं कहीं देखो हम अकेले सब अतने परिवार का खाना बनौती हैं। बड़कई दीदी, सबसे ज्यादा तो हमका खुशी मिलत कि हमार बुढ़िया सुधर गया, सुधरी। एक तो पहले ननिया सासु आए, उनसे सुधर के, आज जौन है बप्पा मिल गए बुढ़ऊ, तो अउ जौन है का मन खुशी अउ सुधरी गए। हाँ नानी होरी, हम सुनित है, सुधरी नहीं गए न। चलो नानी खाना बनौती भीतर, या खाना खाए लिया, और चला जौन है तेलहन कटवा चला नानी होरी। अब ले अपने ससुर कहिया लाई दिया, बहुत होई गा अब। चलो, अतने दिन से ससुर के पीछे परी रही ना, आए गए तुम्हारे ससुर। आ चलो, अब हम ससुर रहबे। आ चलो, तीनी जने चलो, जाओ, आ सरसों काटा चलाए खाए वाए के। या बुढ़िया भतार काटी कबो न सुधरी, एके पीछे चाहे जान दे दिया, चाहे मूड़ काटी के रखी दिया भतार काटी के। देखे बहिनी, अबहिन आजा ससुर आए, आजा एके राव रंग देखाए दिहिस ससुर से कि कही बीत की हन हम। चलतू के नानी होरी एठे खड़िन रहिहा अब। होई गई तो वहीं आरती वारती, गाय बजाई लिहा, चला अब भीतरे का। अरे बाप रे बाप, ई तो बनवारी के अम्मा बहुत कड़क होई गई, पहिले तो बीत की नहीं रही। तुम काहे डरा गए बनवारी के बाप? अरे तुमका थोड़े कुछ कही थे। अरे पतोहियन का अपने कही तो पतोहियन का कड़क रखइन का परत बनवारी के बाप, तू नहीं जानतू। हम तुम्हरे बगैर रहेन तो ऐसन थोड़े घर चलायन है। ये बुढ़िया भतार काटी है, जान बूझ के, जान बूझ के करा करा डरामा। कब तो सुधे रहता ही नहीं ना। देख्या बहिनी, चलो बहिनी ससुर का लायन खवाई पियाई, चले भीतरे ले जाई। अब बहिनी आप लोगन का वीडियो देखा के लिए बहुत बहुत धन्यवाद। Thanks for watching बहिनी। अब नेक्स्ट वीडियो में हो सकत है कमेंट वाले भैया बाबू उनका नाम बोला जाए या फिर हो सकत संडे का बोला जाए। हर वीडियो में तो मुश्किल हो जाता बहिनी, टीएम ज्यादा नहीं मिलता है। अपने परिवार में यहाँ बहुत, हमारे परिवार में धंधा है, झिनको बप्पा टहले नहीं गो, अब एका रोटी वोटी बनावे का बहिनी, अब बहुत ज्यादा टहल धंधा है। अब हमारे ससुरो जी बहिनी आए गए, फैमिली मेंबर एक और बढ़ी गए। आ चलो बहिनी देखी, हम तो सोचे ना है बहिनी बूढ़ा सुधरी गई ससुर का देख के, लेकिन बहिनी सुधरी नहीं ना, इनके ऐंठी बोली वही तना है अब बहिनो। चलो बहिनी आप लोगन के फिर बहुत बहुत दिल से धन्यवाद। इससे भले अकेले न भले रहा। हियाँ तो हिके जानो, बुढ़ीवा के जानो सुनाई को पारी। अरे का भवा बनवारी के बप्पा, चलो भीतरे कहिया, चलो जौन है कि फिर खाना पानी खाओ चले। लिया जोड़ में तोड़ मिलेगा, जौनी तना हमारी सासु दांत हबड़िया से निकारे रहती, वही तना ससुरा निकारे रहत। चला भगवान जोड़ी मिलाए के खैर बियहवा तय का दिन न है। चले था भैया बहिनी होरी, लाही काटे के बहिनी होरी पड़ी। और आज जौन है मौसम है बहिनी होरी बहुत खराब। अब जानो जौन है कि हल्दियानी है ना बहिनी होरी, थोड़ा जल्दी में नहीं कमेंट वाले भैया बहिनी उनका नाम पढ़बो करी थे। बहुत हल्दी में है ना, का करी बहिनी, और सर पर बहुत काम है और लाही काटे के पड़ी, जा रहे ना बस लाही वाही काटे बहिनी। आप लोगन का यहाँ प्रणाम, राम राम, नमस्ते, टाटा, गुड बाय। हमारी तरफ से राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम। अब तो हमका आऊ बनावे का पड़ी रोटी।